निकाल तोरी बहिन करा के लोहा, टीना, प्लास्टिक, टूटल फूटल बाल्टी, शीशा, शीशी, केस, न तो संभाल। बेचिए पुराना लोहा, टीना, प्लास्टिक के जूता, चप्पल, शीशी, बोतल, टूटल फूटल थ्रेसर, ट्रैक्टर, टाली, मारुति। प्लास्टिक बेच डारा, बेच डारा। एक कबाड़े दादा, कुरकुरा ले हो? हाँ भैया, लाओ, दे दो बाबू, मेरे पैसवा ना आए है। अरे ले, खाई ले लो, खाई लो, बैसाख उधारी दे दियो। हाँ भैया, बैसाख में रुपया पैबो, अलग ना पैबो। ठीक, फिर तो जाए लायक है गाँव में। ऐसे ही चला जाए भैया, गाँव में देना। हाँ। और मोड़ है, थोड़ा मोड़ ली हो। कौन है, ये साइड में कि ये साइड में? अरे यही दाहिने बाएं दोनों ओरिया जाए के पड़ी, चले जाए। तो लड़के हुए जौने बतायो? लड़के कुल गाँव में भरा है। ठीक, ये गाँव कौन गाँव हुआ है? कौन ना लिया है? कौन गाँव हुआ है? अरे ये गाँव हुआ है लखौरी। गउँवा तो दादा बताए नहीं, देखे तो सही रस्ता है कि ना, लड़के उड़के होई हैं कि ना। बढ़िया से कोनो घरा में ने लड़के रे। कबड़िया वाला रुक जा, रुक, सामान लेके आई था ना। कबड़वा लेके आज कि ना रे, वैसे दाँत चिघारा था। सामान लेके आ जल्दी, तब मिली। नहीं आने, रुका रे। जल्दी जा। ये ले आयल। लाओ। हाँ, तई दमदार लायो। जा सोना चांदी ले आओ, तेरे घर धरा है। साले तुम लूटे आए हो का? लूटे हैं तो ज्यादा पैसा मिली। ना, हम ये तो 2 रुपया ले आओ, 2 रुपया है। हम ना 2 रुपया को एक दिन आ रहे हो तो ज्यादा रुपया लेते हैं। लोहा, टीना, प्लास्टिक, जो ले, प्लास्टिक नहीं, ये हम लूटो ना। 2 रुपया दी? ना, 4 रुपया। 2 रुपया दे, ज्यादा ना के भाई? 4 रुपया। ये 2 रुपया लियो, पकड़ो। ना, मैं 4 रुपया दियो। ये पकड़ो। 4 रुपया दियो, अरे मैं बाल्टी दियो। 4 रुपया बाल्टी। ना, मैं 4 रुपया दे। 4 रुपया दे के तो बाल्टी दियो। ले, 3 रुपया, नहीं, जा, जा, भाग, नहीं, 4 रुपया। बस चल ले, भाई, चला जा, पैसा। ना, हम पैसा। ये पकड़ अपन बाल्टी ले, पकड़। 4 रुपया ले, अपन बाल्टी के, भाग। सही। आज पता नहीं कौने मुँह देखे ना, सुबेर से वो बुढ़वा मिला तो कहते पैसा उधारे, मिला तो 4 रुपये मांगता, 2 रुपये सामान, 4 रुपये भाई, चला ना सामान, हम कबाड़ी वाला आया घर से कचड़ा निकाल। ये घर तो बहुत कचड़ा है भाई, देखते हैं आगे क्या होता है। अरे, ये कहाँ टपक रे? अरे नमस्ते भैया, बहिर हो का? ए भैया, तुहिन से कहते हैं, ए बाबू, अरे बौराहा बन के का कुल बेचबो हो? जो लेखो, जो ले, बकचोदी ज्यादा करो, इसे दू जने मिले यार, हमारे बोली खराब करी, तू मिल के हमें तंग करत हो कि ये सुनाई बात करत हो। तो भैया जा, भाग, घर से कबाड़ा लेके आता भाव। जा, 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 जा। और ना होए तो देबे ना करियो का? इनके अम्मा पापा ना है का? अम्मा पापा ना है। हटो। अरे, ई सुनो, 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 हमार बतिया सुनो। का? ई कोई के लाग गए ना, हाँ। तो इतना मारा जाबो कि चीन न परी हो। अरे, तोरे साथ अरे, असहाज का बकचोदो नहीं के, संभाल के चलावा करो, ई मने पूरा रोडिया छकाई चलत हो तू। अरे भैया, रुकबो तो। हाँ, बताओ। अब या का कुल भैया संभाल के जाओ, रस्तों में अभी बहुत, अरे अभी बहुत घर पर रहते, कहूँ पता नहीं कोई मारे ना लागे तू का। अरे कोई धोखा नहीं मारे, अरे जाओ तब, ठीक है भैया, जय राम जी की। जय राम। लोहा, टीना, प्लास्टिक, टूटल फूटल बाल्टी, शीशा, शीशी, केस, न तो सोनपापड़ी वाला। कबाड़ी वाला टूटा फूटा लोहा, टीना, प्लास्टिक बेच डारो, पिप पिप भीम भूम भूम। अत्ता बड़ा गाँव है, कहूँ बोहनी ओहनी नाहीं भा है। उतार लिया यार, छाँह ठिया। कवन हुए मोहरवा का खड़ा है, देखी तो तनी भर। ई कबड़ीवा वाला हुए, कबड़ी। अरे, का चिल्लात है? का बेचत हो? देखा, आंधर हस का? आंधर ना, आंधर होते तो काके पूछबे करते। तो पूछियो ना, ये लो, ये नमकीन हुआ है, ये चिप्स हुआ है, अरे लाल मिर्च। तो का होगा, लड़कन वाला बेचो, लड़कन वाला खाए लायक है। लड़कन वाला खाए तो खाई ले, ऊ बड़कना वाला खाइयो। बड़कना वाला बेचत हो? ई खुखुंडिया देखत है यार, गड़िया में पकड़ हूर देबै। हमार सारे बेइज्जती करते हैं, गाँव कोनो इज्जत ना है। अब चलो बताए थे तू, चलो। रास्ता में मिला खुखुंडी का तो ना, ये देखा तो डंडवा, मारू लाठी मार पाठी बनाई देब। डंडी, डंडियो हूर देबै। लाठी मार पाठी बनाई देबै। लाठी मार पाठी, तू अपना जा, अपने गाँव बनायो। ई गाँव चाहे जेकर हो, राज फिर हमार चीज कबाड़ी वाले राज ना या कबाड़ी वाला। अरे आओ। आई चल रे। का हुआ रे? का हुआ रे? का? अरे भैया, अपने गाँव में कुत्तो ही शेर होता है। शेर तो तू हो, ज्यादा होते तो दिमाग ना। हाँ, दिमाग और का कई लेबे ते? तो अब सोचा तो कि हमें डरवाए ले जाओ, हाँ, डरवाए ले। ना होई। यूपी वाले होई, बहुत मारी थे तो यूपी वाले तो का कई लेबा? हाँ, का कई लेबा? हाँ। चलिए, वैसे ही बताई। हाँ, चल। लाठी मार पाठी बना दी, डंडवा दे लो। वीआईपी डंडा है। डरवायो, हमें ना अपने गाँव डरवायो। बुढ़वन वाला डंडा, जानत हो? बुढ़वन वाला चाहे बुढ़ियन वाला हुए, हमसे ज्यादा ना। तो नानी नानी और याद है। चुटरे पर भाग। भाग, भाग, मारे। मारे, भाग, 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 भाग। तू चलो अब्बे आई ठना, अगर ना तो साइकिल गायब हो जाए तो कौन कहे हुए? ज्यादा बकचोदी आवत है, जहाँ पर तो डरवाए ले जाए भाई। बेटा, हम बहुत हरामी लड़के हैं, कबाड़ी बेचे तो का? साले बहुत तंग कर देनी है लड़के, गाँव वाले लड़के बहुत हरामी हैं, लखौरी वाले बहुत हरामी हैं। अरे हमार बेहोत होई गाँव में रहते थे, साइकिलिया दे दी, वो बेचे हमसे बौनी होने होते ना है। यहाँ तो घरा हुए, यहाँ घरा हुए। अरे भैया, यहाँ आओ यार, निकलो बाहर। अरे हमार भैया आए हो। भैया, नमस्कार। बढ़िया भैया, और? ठीक है। अब बौनी होनी बहुत ही हम जाए। अबहिन बौनी ना है भाई यार, तू ही जा, हमसे बौनी होते ना, तेरे गाँव में लड़के बहुत। भैया जाओ, आओ। तेरी इधर बौनी होनी कह आई। तोरी बहिन करा के लोहा, टीना, प्लास्टिक, टूटल फूटल बाल्टी, शीशा, शीशी, केस, न तो समपापड़ी वाला हो जाई रेस। जल्दी जल्दी बउआ लोग निकला अपना अपना दुआरी, न तो समपापड़ी वाला। ए लड़के, कबाड़ी लिया हो? नाय। हाँ, कबाड़ी लेबै। बाड़ी बीन लाओ, लियो। पकड़ बहन के लौड़े, मादरचोद अभिजीत, पकड़। लागत है सारे के पकड़ ना पाई, बहुत दूर भाग गा। साइकिलिया हमार है कि गवा। सार साइकिल लेके भाग। सार का लूट लिया ना, आज यहाँ ज्यादा बोलत रहे। अरे साला। साइकिलिया तो दे जाओ हमार। ए, वो हमार मार। अरे, भैया, अरे। साइकिलिया हो। साइकिलिया दे जाओ रे सार। ना, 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 साइकिल। अब तो हमार भेवा मार डारी भैया। सार साइकिल। तरा टाइम हो गया यार, हमार भेवा भाई नहीं लागत है, बेचे है, ज्यादा लागत है, बेच आई पूरा। हमसे एको रुपया नहीं बिकान ना, बेच आई। अब देखी थे बैठा टाइम, देखी थे 2 बजत है। बताई देखी का कहा था कहूँ। देखी तन भेवा तो बैठा है। काई बताई कहूँ मारी भैया। भैया, तू साइकिलिया चोर ली थी हमार। साइकिलिया? हाँ, साइकिलिया चोर ली थी। हम नहीं बेच पाए तो तू क्या यार, तू साइकिलिया पूरा कमाई दिया हमारा। का करी भैया, दोनों मिले छोड़ ले गया है। कौन कौन हो रहे हैं? नहीं जानी तो चलो दिखाई। कौन?